हेलो, हाँ सखी, का हाल चाल बाटे? ठीक है सखी, बस अपने बताए रहो, कैसे है तू, ठीक ठाक है यू? हाँ हाँ सखी, एकदम ठीक ठाक हैं। और ये बताओ सखी कि तोरे बियाहे के घर में बातचीत चलत है कि नाही? अरे सखी, इतना जल्दी हम बियाह थोड़ा ना करबै, जब तक बढ़िया रिश्ता हम ना पाए जाबे तब तक बियाह ना करबै। लड़का एकदम से ठीक ठाक रहे, सब कुछ ओकर परफेक्ट रहे, तब हम आपन बियाह करब। अरे सखी, यही मेर ना कहो, अबहीं उमर समय है, कई डारो, ऐसा ना हुआ कि बाद में पछतावा हुआ जब समय निकल जाए तब। अरे सखी, हम तोहरे से बियाह ना करबै आपन कि जेकरे साथे मन कहे तेकरे साथे कइ लेई। हम अपने ताई बहुत कुछ सोचे हन, हम बढ़िया लड़का देख के तब आपन बियाह करब। अरे सखी, चतुर तो कौआ होत है, लेकिन मध्यम काव करत है, वही मेर ना हुआ कि तुहू करो। चलो रखी था हम फोन, है नहीं तो। हम जाने थे सखी रिसियात है हमरे बतिया पहिया, लेकिन अबहीं रिस लागत है, बदिया में यहाँ सोचबो हमार बतिया। ठीक है, रखो फोन। जब देखो तब सब जने लेक्चर दियत रहत हिन, है नहीं तो। ऐसे हम चाहे जहाँ पाई तहाँ बियाह कइ लेई। बियाह मने कोनो खेल हुआ है कि खेल के बगल होई जाओ। अरे का भवा नंदरानी, अब के का कह दीस है, ये मुंह फुलाए बैठी है। अरे बताओ नंदरानी। अब तू ही बता भौजी कि हमार कोनो उमर समय चला जात बा, जब हमें सब चीज ढंग से मिले तबे तो अपन बियाह करबै। अरे बतिया तो तू एकदम सही कहा था नंदरानी, लेकिन हर चीज के ना समय हुअत है और उमर हुअत है, और तोहर समय उमर दोनों होई गवा बाय, तो अगर टेम से होई जाए ना तो बहुते बढ़िया रहे। हाँ नंदरानी, तहार सखी जौन बतिया कहत है ना, एकदम सही कहत है। ये ना हो कि बाद में पछताए लागो। वैसे नंदरानी, तहार उमर 25-26 साल होई गवा है, और 25 के बाद में है ना बुढ़ापा शुरू हो जात है, तो कोनो लड़का नाई है अब तू। हाँ बच्ची, अब तू बियाह कर डारो आपन। अरे का होता नंदू भौजाई में यहाँ? अरे अम्मा, हम सब यह कहत रहन कि अब तहार बियाहे के उमर होई गवा है, तो बियाहे ताई हाँ कह दियो और बढ़िया बढ़िया रिश्ता आवे, बियाह कर डारो। अरे हाँ मोटका दुल्हन, तू सब बतिया एकदम सही कहती है यो। बियाहे गौने का एक उमर हुअत है, और अब तो बियाहे का उमर होई गवा है बेटी का है। तू आई गयो, आई गयो तू, भौजी लोगन का पक्ष लेत आई। हमरे पक्ष में तो केहू हइये नहीं है, लेकिन एक बात बता दी था अम्मा, जब तक हमरे मन का लड़का ना मिले तब तक हम अपन बियाह करब ना। ऐसे हम अपन बियाह ऐरा गैरा साथे ना कर लेब कि केहू को उठा के लेके चली आओ, हम तेही साथे बियाह करके चली जाई। हाँ नंदरानी, तुमसे के कही से कि ऐरा गैरा साथे बियाह कर लियो, हम सब एका तो कही तो नहीं है। तो फिर आवे दो लड़का कहिया देख सुन लियो, जब नीक लागे तो हाँ किहो, हाँ, जैसे तोहे केहू जबरदस्ती मुड़ा पे हाथ ठोके देत बाय। अरे बिट्टी, खाली बियाहे तू हाँ कराओ, लड़का का तो हम लाइन लगाए देबे, जहाँ तुहे पसंद हुए तहाँ तू अपन बियाह किहो। अरे अम्मा, ये चुरैलिया से बियाह के करे? जे ऐसे बियाह करे ना, तेके तो ई जीव खाए ले। देख लो अम्मा, भैया अम्मा हरदम चुड़ैल चुड़ैल कहत है, ये बता दो अम्मा, हम इन्हें चुड़ैल नजर आई थे? करे दहिजरा, हमार बिटिया तुहे चुड़ैल नजर आवत बाय? अरे बिट्टी, तुहे कतना समझाई थे कि अपन बियाह गवन कइके चली जाओ अपने ससुरे, आ ना तू हियाँ रहबो ना, ई दहिजरा तुहे चिढ़ाए, लेकिन तू हमार कहवे नहीं मनती हो। आय आओ नहीं तो का चिंकिया बप्पा, तू काहे हरदम हमें नंदरानी चिढ़ावा करत हो? अच्छा अब तू चिढ़ाओ ना बिट्टी, उनका आदतिया वैसे है। ए माँ, कवन गलत किहा? जब ई चुरैल ऐसा है तो एका चुरैलिए तो कहबै। देखा भौजी भैया का, अब ज्यादा मेरे मुँह लगिया ना तो मैं ठिकवा देबे, बताई दी था। अच्छा जा रे अंगनुआ, यहीं से कछुआए हो, हाँ, नहीं तो। अच्छा, हम मोटकी ई कहा आए रहन कि हम जाए थे पप्पा के साथे दुकानी पहिया, चल हमें चाय नाश्ता दे दे, और ओकरे बाद में जब खाब तैयार हुए तो आए के हम सबे खाए लेबै। हाँ, हाँ, तू चलो, हम आए थे बदी से चाय नाश्ता। तो हाँ नंदरानी, बोलो कौन विचार की हो, बियाह करबो कि नाई? कि ऐसे बड़े जन के ताना बोली सुनबो? अरे जब सास पतुआ तीनों जनी मिलके हमरे पीछे परिन गयू है, तो हाँ तो हमें करहिन का परे। चलो बिट्टी, अब तू हाँ कह दियो बेहक ताई, तो अब काम काज में अपने भौजी लोगन के हाथ बटावा करो और घर गृहस्थी का काम सिखाओ। अब बिहाने हम लड़का बलेबे तुहे ताई। अरे हाँ बिट्टी, चलो हमरे सबके साथे रसोइया में यहाँ काम करो और कुल सीख लियो, जौन से तू जब ससुरे जाओ ना तो कोनो चीज के तुम्हें दिक्कत ना हुए। ठीक है भौजी। ओहो नंदरानी, लड़कवा तुम्हें कैसे लागत है? ठीक ठाक लागत है? अरे बड़की भौजी, देखम तो ठीक ठाक लागत है, लेकिन एकर कारोबार तो पूछो कि करत का है। अच्छा भैया, तू करत का है? अरे हमार लड़का केहू का नौकर ना हुआ कि केहू घरे नौकरी करे। हमार बेटवा अपन बिजनेस करत है, बिजनेस। ओकर बाप का कारोबार रहा, वह संभारत है। अरे बेटउआ, लड़कवा तो ठीक ठाक लागत बाय देखे मा। हाँ, हाँ बप्पा, लड़कवा ठीक ठाक लागत बाय। हमरे घरे कौनो चीज के कमी नाई है, तहार बिटिया हमरे घर में राज करे, राज। हमरे घरे गाड़ी, घोड़ा, बंगला, खेत बाड़ी सब चीज है, कौनो चीज के दिक्कत नाई है। हमें तो बिटिया एक नंबर के लागत ही, एकदम से परसंग ही। लेकिन हमें ई रिश्ता मंजूर नाई है। अरे ई का कहती हो नंदरानी, काहे ना तुम्हें ई रिश्ता मंजूर है? ई रिश्ता तोहे काहे नहीं पसंद है बिट्टी? अतना बढ़िया लड़का है, एकर कारोबार अतना बढ़िया है, घर द्वार अतना बढ़िया है, तो फिर तोहे काहे नहीं पसंद है? ई बताओ अम्मा, बियाह हमें करे का कि तुहा सबका करे का है? हमें बिजनेसमैन वाला आदमी नहीं चाहिए, हमें सरकारी नौकरी वाला चाहिए। अरे कौन संस्कार दे अपने बिटिया का है, ये मेटा मेटा पर बोलत बाय? अतना बढ़िया हमार लड़का है, अतना बढ़िया ओकर बिजनेस है, और अतना देखे में अच्छा खासा हैंडसम है, कौन कमी हमरे बेटवा में यहाँ? ए, सरकारी नौकरी वाले से ज्यादा बाय। अरे माँ जी, बिजनेस के कौन भरोसा है? आज चलत है, काल ना चले, बंद हो जाए, तो फिर का करबे हम सब? रोड पर आइ जाबे। और रही बात सरकारी नौकरी का, तो जीवन भर कमाए, बुढ़ाए जाए तो पेंशन पाए, और कम से कम ओकर फ्यूचर तो सही रहे। चलो अम्मा, एसे हमें बियाह उआह नाहीं करे के, बहुत नकचढ़ी बिटिया है। अरे एसे तो अच्छा कि हम कुंवारा रही, लेकिन एस बिटियन से बियाह ना करी। अरे तो यही मेर डिमांड करत ही कि जैसे कौनो महल का राजकुमारी हुआए, बीच सुंदरी हुआए। चलो अम्मा, एसे हमें यहाँ 1 मिनट नाहीं रुके। अरे हमार रिश्ता ठुकरावत हिन, बाद में ये पछतइहैं। हमरा बारे में ढेर चिंता ना करो तू, बाद में जौन हमें पता चले वो हमार मैटर है, तहार नहीं। बड़ा आए हुआ हमें बतावे वाला ज्ञान। अरे फूका पड़े जाए बहनी, एस बिटिया के साथे अपने बेटवा के हम बियाहवे ना करवाइबे। बहुत नीक भवा कि जौन रिश्ता तय हुआ से पहले जान गए कि इतनी नकचढ़ी बिटिया है। तो हमरे बेटवा के तो जिंदगी बर्बाद होइ जात, हमार घर उजड़ जात, हाँ, आग लग जात हमरे घर मा। हाँ? चल बेटवा, ऐसे 1 मिनट हियाँ रुकब बेकार है, कुलच्छनी के मुँह देखब पाप है। ओहो बिट्टी, मारे तू हमार सबका नाक कटवाए लिहू। कौन कमी रहा है? अतना बढ़िया ओकर बिजनेस रहा, आय आराम से कमातिउ खातिउ, कौन दुख रहा तुहैं? ओ, अपन बिजनेस तो सरकारी नौकरी से भी बढ़िया होत है बिट्टी। हाँ, हाँ बच्ची, बड़की जिज्जी सही कहत हैं। देखो अम्मा, हमारे ऊपर कौनो चीज का दूसरा दबाव ना डारो। हमें जब रिश्ता पसंद हुआ, लड़का पसंद हुआ, तब हम बियाह करब, नहीं तो करब ना हम। चलो सब ऐसे ही भतार काटी, जौन मन कहे तौन करे, है नहीं तो। कैसा परिवार है सब, जबरदस्ती बियाह करवावत है, हमरे फीलिंग्स से कौनो मतलबे नाहीं है। हाँ? का हो अम्मा, तोहरे मोहरो पास बड़ी भीड़ रहा। अरे दुलहिन, हमरे बिटिया के देखवार आए रहे। अच्छा अच्छा अम्मा, अब जानन। तो का भवा अम्मा, लड़का ठीक ठाक है? दिन ठिकाना धरियो? अरे नाहीं रे दुलहिनिया, कहाँ दिन ठिकाना धरन? अब जब बिटिया हमरे पसंद नाहीं है, तो कौन मेर दिन ठिकाना धर देई? रिजेक्ट कइ दिहिन। काहे अम्मा, लड़कवा में कौनो कमी रहा का? अरे नाहीं रे चटकिलिया, तू तो जनते है बच्ची कहा कितना हाई फाई है और लड़का एक नंबर के रहा, कौनो कमी नाहीं रहा, लेकिन उन्हें सरकरिया नौकरी वाला लड़का चाही, वो बिजनेसमैन वाले से बियाह ना करिहैं। अच्छा अच्छा जिज्जी, अब समझन, सरकारी नौकरी वाला दुल्हा चाही बिट्टी का। ए चटकीला दुलहिन, अब ओका क्या समझावे, एतना नीक लड़का रहा कि हम तुमसे काव कही, और बहुत बढ़िया ओकर कारोबार भी रहा। ए बहिनी, ओकरे गाड़ी घोड़ा मोटर और बंगला सगला खेत बारी कुल रहा, लेकिन ओकर भतार काटी करम फूटे करम कि ओका नीक मने नाहीं भावत बा, सरकरिया नौकरी वाला दुल्हा चाही। हाँ? अरे चटकीला भौजी, तुहिन बताओ कि जेकरे लगे सरकारी नौकरी है ते कतना खुश रहत बाय। हाँ हाँ बिट्टी, बतिया तो तू एकदम सही कहत हयू। अरे चटकीला दुलहिन, ई कम नाय बा जौन तू एका और सिखावत पढ़ावत हयू। ए काकी, बिट्टी जौन बतिया कहत हैं एकदम सही कहत हैं, तुहे क्या समझावे, आजकल सरकारी नौकरी के बहुत महत्व बाय। अरे काकी, आज के जमाना में है सरकारी नौकरी जरूरी है। अरे आगे चल के ना ओका कौनो चीज के दिक्कत नाय होत है, सोचे विचारे के नाय है कि आगे हम का करबे, का खाबे। चलो कम से कम केहू के तो हमार बात समझ में आवा। एक जनी हमार महतारी और भौजाई हैं, वो तो हमें मार घूसे डारत हैं, काहे नहकाई गई, उतना बढ़िया रिश्ता रहा, एक नंबर का लड़का रहा। अरे बिट्टी, तू जौन सोचत हो ना एकदम बढ़िया सोचत है, दुल्हा लिहो तो सरकारिया नौकरी वाला। अच्छा चलो बहनी, अब तुम्हें ताई सरकारिया नौकरी वाला दुल्हा हेरा जाए और का। अरे हे अम्मा, हमरे नजर में एक ठो सरकरिया नौकरी वाला लड़का है, कहो तो उससे बातचीत करी। अरे दुलहिने, एमा हम्मे कहे कौन बात है रे? अरे जनता ही नंदिका अपने की सरकारी नौकरी वाला हेरत ही लड़का, तो फिर का करे के, जाओ बातचीत करो हाली से। हाँ ठीक है अम्मा, अब्बा जाई तो बतुआबे, और जो 2-4 रोज में यहाँ आ कहिए तो हाँ बोल देबे कि आ जाओ देख लो बिटिया। अरे हाँ रे मोटकी, जितना हाली हो सके ना उतना हाली कइ डारो, काहे से बिटिया के उमर होई गवा है बियाह करे वाला, अब बहुत देर होन जात बा, ये जाने रहो जैसे मोड़े कोनो बोझ लदा हुआ है। ठीक है अम्मा, हम बात कर ली था। अरे भैया, बिटिया तो हम्मे एक नंबर के लागत ही, तू का कहत हो, तुहे पसंद है? वैसे अम्मा कोनो कमी नाहीं लागत बा बिटिया, हमहू के एकदम ठीक ठाक लागत ही। अरे बेटा, तो तू कवन काम करत है हो? अरे अम्मा, हम सरकारी नौकरी करीत है। ये नंदरानी, सरकारी नौकरिया लड़का तुहे मिल गवा, अब तो तुहे पसंद है। अरे भौजी लोग, तुहे सबका काव लागत है कि हम यह लड़का से बियाह करबे, जौने के मूड़म बारे नाहीं है? हाँ? वैसे तोहरा मूड़म तो बार एको हैया नाहीं है, तुसे हम बियाह कैसे कर लेई? अरे बिटिया, ये इतना पढ़ाई किहिन, इतना पढ़ाई किहिन ना कि इनके मुड़वा का बरवा कुल झरी गवा। और तू तो जनते है कि पढ़ाई लिखाई करो तो मेहनत कितना लागत है, और सरकारी नौकरी तो इतना आम बात है नाहीं कि मिल जाए, बहुत कष्ट उठावे पड़त है बिटिया। और वैसे बिटिया, बार कौनो मायने थोड़े ना रखत है, लड़का हमार सरकारी नौकरी करत बाय, कौन दुख है तुहे? अरे माता जी, यही में हम थोड़ा ना अपन बियाह कर लेबै। सरकारी नौकरी है तो का वही देखे के, वही चाटे के? लड़को तो नीक सुख चाहिए कि साथे चल दियो तो यह ना पता चले कि ये पति हुए कि बाप हुए। ये तो हमरे बप्पा के उम्र के लागत है। चलो माई, यहीं से, यस बिटिया से हमें बियाहवे नहीं करे के है, हैं? मुँह पे बेइज्जती करथिन। बताओ, अपने बाप के उम्र के हमें बतावत हैं। अरे बड़ी नकचढ़ी बिटिया है, यही मेर बेइज्जती करत है। अरे तू कौन बहुत नीक है जो हमरे बेटवा के बिचकावत हियो? अरे का हमरे बेटवा के मुड़े में बार ना है, तोका बियाह ना हुए? तुसे बढ़िया बिटिया से एकर बियाह करवा के देखाइब। हाँ तो जातिउ नाहीं, काहे बैठी है? हाँ? तू तो बैठाए है, रोके है कि रुको? हाँ तो गोड़े तो केउ गिरत नाहीं है, जाओ ऐसे फुटो। हे बच्ची हे, ई तू नीक नाहीं किहू जौन लड़का रिजेक्ट कइ दिहू। अरे कम से कम अपने उमर के तो लिहाज करो, 27-28 साल के हुअन जाती है, और का यहीं बैठी रहो, बियाह आपन न करबो? अतना नीक के रिश्ता हेर के दीना बड़की जिज्जी तुहैं, और तू नहकार गयू, हैं? 2 साल बाद तू 30 साल के होइ जाबो, और यहीं बैठी रहबो, तुहैं झेलब हम सब है। अरे तो का भवा बिटिया, अगर ओकरे मुड़े में बार नाहीं रहा तो का, बार कौन मायने राखत है? सरकारी नौकरिया तो पावत रहू ना। तोहरे सबके लिए छोट बात हुआ कि मुड़े में बार नाहीं है, लेकिन हमरे लिए बहुत बड़ी बात है, हाँ नाहीं तो। अरे हमार सखी लोग देखिहैं तो हमरे ऊपर हँसिहैं कि हो देखो चमेली कहिया बुढ़वा मर्द खाली मिला रहा, अतरा दिन से रिजेक्ट करत रही नहीं बुढ़वा के ताई। हाँ? यही बिटिया से तो हम कचाई गएन, आखिर ई कौन मेर लड़का हेरत बाय, कौने लड़का से बियाह करे? अरे रात के रात हमरे औंघाई नाहीं लागत बाय, कौन मेर एका खातिर हम लड़का हेर के लाई कि जौने में कौनो कमी ना रहे। ई भतार काटी हमें यस कचवाए दिहिस है कि अब हम काव कही। एक बात बताई, तुहा सबका हमार चिंता करे के जरूरत नाहीं है। अगर हमें नीक लड़का मिले के लिखा हुए तो जरूर मिले, हाँ, और दबाव ना डालो ज्यादा हमरे ऊपर तू सब है। जाए का कता नीक लड़का पाए जाबो, कि तो नीक का पाए जाबो, और कि तो फिर तू ढंग से सोझाइन जाबो। अरे बच्ची, ऐसा दिन आए ना तहार कि तोहरे रोए रोवाई ना आए, सोचबो कि हम रोई कि का करी। जाओ, जाओ भौजी, अपन काम करो, हमार दिमाग ना खराब करो। हाँ, हाँ बच्ची, जाए थे हम सब है, हाँ? जब केहू बात नाहीं माने के तुहा तो का तुहा खड़ी कर रखाइब? अरे बहिनी, इतना नीक रिश्ता हमार बिटिया ठुकराए दिहिस। अब हम कैसे कही कि नीक सूक लड़का नौकरी चाकरी वाला हेर के लाइके दिया है? हाँ, नाहीं तो बहिनी बहुत परेशान हुई गए अब हम। ए भगवान, तुहिन कौनो राह देखाओ, हाँ, नाहीं तो। अरे बिटिया, अब तो कौनो ओलंग से रिश्तो नाहीं आवत बाय। अब हमरे तो इतना चिंता होत है कि काव कही कि कौन मेर तहार बियाह होए। हे अम्मा, तू चिंता ना करो, देख लियो तू एक दिन हम्मे ताए रिश्ता खुदई चल के आए। काकी नमस्ते। नमस्ते, नमस्ते बेटवा, तुहे चीन्हे नाई भैया। अरे काकी, हम तोहरे बिटिया से बियाह करा चाहित है, यही मारा आयन है। एक दिन तोहरे गौवा का बताइन ना कि बहुत बढ़िया बिटिया है, एकदम सर्वगुण संपन्न है, तो आयन है तोहरे घरा यही ताई। अरे, अरे बेटवा, तो खड़ा काहे? आओ, बैठो। अरे बहुत खुशी बात है भैया, ई तो। अरे दुल्हनिया, अरे हे छोटकी बड़की, हियाँ आओ रे, चाय पानी लइके आए। अरे ई के हुआ है बहिनी, बड़ा स्मार्ट लड़का है। अरे भौजी, ई हमरे ताई रिश्ता लइके आए हैं। ले भैया चाय पियो। नमस्ते भौजी। खुश रहो भैया, खुश रहो। नमस्ते बड़की भौजी। खुश रहो भैया, खुश रहो। अरे बिट्टी, बड़ा सुंदर है लड़का, पट से हाँ कह दियो आज। ओफो भौजी, कम से कम कुल देखो सुनो तो। अरे बड़की भौजी, पहले कुल पूछो जाचो, का करत धरत बाटे, पैसा कौड़ी है कि नाहीं है, का कुल चेहरा में मायने रखत है, है नाहीं तो। अरे बेटवा, तू का करत है? अरे काकी, हम जियो कंपनी में यहाँ काम करीत है। अच्छा, अच्छा बेटवा, और तोरे घर में के के है? अरे काकी, हमार बहुत बड़ा परिवार है। हमार अम्मा है, बप्पा है, भैया, भौजी, भतीजी, भतीजा, ढेर सारा परिवार है हमरे। ए, मतलब जॉइंट फैमिली में रहत है? हाँ, हाँ, हम जॉइंट फैमिली में रहित है। अरे नाहीं, नाहीं, हमें जॉइंट फैमिली में अपन बियाह नाहीं करे के है। आय, काउ कहियो? हाँ, हाँ, हमें बड़ा परिवार में बियाह नाहीं करे के है। अरे बड़ा परिवार में बियाह करबे तो एकरा मतलब हम सबका काम धंधा करबे, हमें कबो फुर्सत ना रहे। हम आजादी से जिया चाहित है, आजादी से, बंदिश में नाहीं। और जो हमसे बियाह तू करा चाहत हा, तो तुहे अलग रहे पड़े अपने महतारी बाप भाई भौजाई से सबसे, नाहीं तो हम बियाह तुसे ना करब। तू ई कौन में कहत हो? वैसे सोच लियो कि तुसे बियाह करे ताई हम अपने भाई भौजाई महतारी बाप से अलग रहब। ई कब्बो ना हो सकत कि तुसे बियाह के ताई हम अपन परिवार छोड़ देई। तो फिर भुलाए जाओ हमसे बियाह करे ताई, हम तुसे बियाह ना करबो, चुपाई मार के चला जाओ यहीं से। अरे बिटिया, तहार दिमाग खराब हो गया है, कितना नीक सुख लड़का है, कितना संस्कारी है, आ? तू यही मेर ओका जाए कहती है यू? ए बच्ची, जॉइंट फैमिली का मतलब तू समझता है यू? हाँ, हाँ, हम समझित है। जॉइंट फैमिली का मतलब है कि सबका गुलामी करो, और हम गुलामी नहीं करा चाहित है, आजादी से जिया चाहित है। अरे बहिनी, तू ई कौन मेर कहती है यू? हम सब नहीं है ना, तो बड़े परिवार में ही है। भौजी, तू सब तो चुप्पे रहो, हम तुसे सबसे बिल्कुल नहीं बोला चाहित है। अरे गलती तो हमार है कि जौन तोहरे घरे हम खुद चल के आयन तुसे बियाह करे ताई, तोहरे घरे हमें अहन का नाई रहा। तोहरे 100 बिटिया कुर्बान हमरे परिवार पइहाँ, तोहरे बिटिया से तो हम बियाह ना करी कबो जे हमरे परिवार का यही मेर का है। अरे तू हमरे परिवार के बारे में यहाँ जनता का है? और सीधी सी बात है कि तू परिवार के बारे में यहाँ समझता नहीं हो, परिवार का हो तू ओकर मतलबा नहीं जानती हो। हमार परिवार इतना नीक है ना कि तहार आजादी कबो ना छीनते, तुहे और आजाद कह देते, तुहे कबो पतोह समझबे ना करते, बिटिया यस रखते। तू बड़ा परिवार में रहे लायक हइया नहीं हो, तहार किस्मतिया खराब है। बस बिटिया बस, अब तहार बहुत होइ गवा, तुहे हम बहुत झेल चुकेन, अब तुहसे हमार कौनो मतलब नाई है। अब यह जाने रहो कि तोहरे बियाहे से तो हम कोसों दूर होइ गएन। जितना तहार दुलार किहन, उतना तू हमरे खोपड़ी बैठ गयू। अरे अम्मा, हम पहले से तुहे बता दिहन ना कि इनके मन का बियाह ना परे, कौनो न कौनो फिच जरूर निकरी है। देखो भौजी, तू हमरे अम्मा कहाँ भड़काओ ना, जब देखो तो भड़कती है और तुसे सब परेशान होइ गए हैं। अरे अम्मा। अम्मा ना बप्पा, भतार काटो नहीं का, हमें गोहरा वोहरा ना करो तू। अरे बहिनी, अब इन्हें सबका कौन मेर समझाई हम कि हर चीज जरूरी होत है जीवन में यहाँ, हाँ, परफेक्ट चाही सब चीज, लेकिन का कही, समझाई नाहीं पाइत इन्हें सबका हम, कौन मेर समझाई, हमार तो दिमागवा नाहीं काम करत है। अच्छा होए, जहिया समय आए वही दिन अपने समझ जइहें सब जनी, हम कतना सही हैं और कतना गलत हैं, सब अपने जान जइहें, केहू के समझावे जरूरत ना पड़े। तो हमार प्यारे दर्शक भैया बहन लोग, ई वीडियो भाग 1 हुआ है, एकर भाग 2 देखे के लिए ये चैनल पर जरूर बना रहो। तो प्यारे भैया बहन लोग, हमरे वीडियो का देखे के लिए, लाइक करे के लिए, सब्सक्राइब करे के लिए, कमेंट करे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।